जमाना बहुत खराब होइगा बा भैया। का भा हो? अब देख लियो, झिनकन का पतोहिया अबहीं हंसिया लेके गई हैं। हाँ। और पीछे मंगरू के बेटवा, उन्हों पीछे पीछे दबियाए रहे। अब लौंडा लफाड़ी हैं, कुछ मौज मस्ती कर लिए, आपन जमाना भूल गयो। अरे हम का हो भैया, उ तो भुलई एक दिन नेवता गा रहे हैं, उनके पतोहिया अकेले रहे, कूद गा रहन, वही में पकड़ गा रहन, चाहे जवन का हो, नहीं हम आजीवन संत होइत। अब भाई पुरान बात ना याद दिवाओ। सुकई के मेहरारू के साथे नौटंकी देखे जात रहो, बीचे बीचे में गायब हो जात रहो, हमें नहीं पता बा यार। कुछ कही ना तो हमें वैसा समझत हो। अब भैया बस बात न करो, हमरे हमजोलिया तुहू हुओ। हाँ होई। अब बुधई खिया आवत जात रहो, हमें नहीं पता बा? देखो, बुधई खिया हम जात जरूर रहन, लेकिन उनके मेहरारू से हमार बस कोनो संबंध नहीं बना है। बस खाली जात रहन, उनके पीछे हम बदनाम हन। हाँ, लूले खिया भले हम जात रहन, लेकिन एक आज तक केहू जान पाइस? वक्त हमहू के नहीं पता। तब फिर लुलई के दुई नंबर वाला बेटौना मझिलका। अच्छा। हाँ, अपने है। देखता नहीं, सकलिया मिलत जुलत है। अरे छोड़ो भैया, आजकल के जुग जमाना बहुत खराब बा है। हाँ, ई बात कहो तो मानेन तहार हम। अच्छा, सब बात हटाओ, हम चलित बा धान काटे, हुअत बा दियर। हाँ, फिर मिला जाए। ठीक, ठीक। हाँ। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल। ए, लाट साहब, यहाँ आओ। का हुआ बाबू? के ख्याल आओ बे सारे तुम्हें? ख्याल नहीं, गाना आयो, अब हम पीछा छोड़ दिहन ओके। अबहीं सारे रामलीला में गए रहो, हुआँ पर चार छाया लौंडो मिलके तुम्हें हुमो के मारिन है और दिमाग नहीं आवा, तुम्हें काव लागत है? ओका लेके भाग जाबो, कोर्ट मैरिज कर लेबो और काल का चार ठी गदहरा पैदा हो गए हैं तो हम नाती मुँह देख के पिघल जाबे हो। हम पिघले वाले ना हन। और सुधर जाओ, सुधर जाओ। सुधरान, सुधरान। हाँ। धान काटे पहुँच जाओ चुपाई मार के। धमकावत आहो कि प्लान बतावत आहो हमें? ई तुहें धमकाए के बाटे। अब प्लान हमार ई है कि पूरे क्षेत्र का धान कट गवा बाटे, अब हमार सारे कब कटे? कटे, कटे, 2 दिन में हम काट देबे। मार दीन फर्जी। हंसिया ले लियो, सीधा खेते देखाए पड़े हमें तू सारे। बड़ा होइ जात है गदहरे, उन्हों सबका मार दे, साल नरुआ पिराए लाग। जाइत बाटे, 2 घंटा में काट के गिरा देबे। और एक बात जान लियो, नरुआ हियाँ नहीं हुअत, हियाँ हुअत है। तू सारे खेते जा पहले हंसिया लेके। हरामी कहूँ के, हमें अकेल बतावे चला है। कई बात लेके जिंदगी कहा करिहें, ताना मारा अरे सुभाष भैया। जय राम। रुको, जय राम। ए भैया, आओ चलो चाय वाय पियावा जाए होटलवा पे। हाँ? चाय वाय चलो पियावा जाए होटलवा, बैठो। बाप हमरे मूड खराब करत यार। कहाँ जात रहे? 2 बीघा धान काटे के बा, रोज ताना मारा कर, सबका काट गया, सबका कट गया। अब एक दिन में हम काटब। अरे छोड़ो, कट जे, तू बैठो, चलो चाय पी के आई पहले। समोसा खाबो? हाँ, समोसा खाए लियो, चाय पी लीन जे, बस। किंचन भरे मूड अपसेट हुआ था, बाप हुआ नहीं, छोड़ी ना यार। अरे होइ जात है, का सुनित नाही हम केहू के। घर घर के कहानी है भैया। धानवा त हमार कटिन गा है भैया, तोहर कटवाए दिन न होए तो और का। चाय पिया जे, हाँ। समोसा खावा जे, बाद में कमला खा के तब भै आवा जे। ठीक, ठीक, ठीक। मूड अपसेट कर दे हैं यार एकदम से। बात सही है, थोड़ा बहुत तो हो जावा करते हो। हम केहू सुनित नाही यार। भूखो बहुत तेज लाग रही है हमरे। हमरे लागी बाय। रुको यहीं। भैया समोसा खवा दियो इनका। अरे मुँह सादा समोसा ना खावे, मटर लगा के दियो भैया। हाँ भैया, मटर लगा के खवाओ, दुइ समोसा। भूख हमारे सवेरन से लाग रही है। हाँ, बस लियो, खावा जाता है ना। नहाए धोए के हम बजारे निकलत रहन, बताए दिन जाओ धान काटो। लाओ भैया। भैया, समोसा खिलाओ तो। भैया, समोसा खाई लो, जइहा बनवाई। हैं? हमार रोज के आदत है, अगर हम बहिरे जब तक खाए नहीं तो हमार पेट भरत ना। और मंगाए का समोसवा? नहीं, तो खा लीजिए यार। आज बाप हमरे हाथ उठाए हमरे ऊपर। मूड बहुत तेज खराब बा उनके ऊपर। समोसा बढ़िया है। बढ़िया बा। बढ़िया बनावत है भाई। गोल्ड फ्लेक होई भैया। खा लीन जात पिया। चार गोल्ड फ्लेक पी दिन भर में कम से कम। अरे, चार सिगरेट पिए थे, तब आप कुछ बोलते ना हो। बाप हमारे हरामी हैं, उन्हों बहुत खाए पिए हैं। का बोली हैं, जौन बाप के है, वही बेटो करत बा। अरे, अब जमाना बदल गया है, कुछ आगे तरक्की के बारे में सोचो बच्चा। जिंदगी में कुछ नहीं उखाड़ पाई तो हम का उखाड़ पाउब? बहुत बेहतर तरक्की है। चार दिन की जिंदगी बा, ऐश से जियब। अच्छा, ये बताओ, समोसवा खात हो, समोसवा के पैसा रखे हो? पैसा कमी नहीं ना यार, दो चार समोसा हम गरीब दुखिया के दान कर दी था यार, हल्के में ले है यहाँ। तो हमरो के दे दिहो। हम तो हाँ पैसा कहे। धनवा कट गो। बैगन। हम धनवा काटे जात रहन बाबू, आई हरामी हमें बलाए लावा है, कहिस कि चलो रुक जा भैया, भरी बजरिया में ना मारो सबका काम नवा। पकड़ हरामी का। अब देखो, पंची वंची छोड़ो, हम तो कहीं लड़ो बीडीसी और एक दाम जितबो। और जहाँ बीडीसी एक दाम जीते हो अगली बार प्रधानी, और जहाँ प्रधानी जीते हो दोस्त ना, फिर समझ लो जिला पंचायती तो रहता पक्का है। यार, जिला पंचायती हम जीत जाबे। और का? अच्छा, जिला पंचायती के बाद का आवत है? विधायकी। हाँ यार, विधायकी बड़ा दबदबा रहे। अच्छा, हे विधायकी के बाद फिर का आवा है यार? सांसदी। सांसद यार, सांसद बन जाब, बढ़िया थार ले लिया, स्कॉर्पियो, बढ़िया रंगबाजी से टहरब यार, मजा रहे एकदम। और चार ठौरे कालगर रख लिहो अपने लगे। हाँ यार, जिंदगी एकदम बल्ले बल्ले। अच्छा, सांसदी के बाद फिर का आवत है, उ वाला चाहिए। प्रधानमंत्री मोदी के बराबर जाके बैठबो। अरे यार, उनके बराबर? हाँ। अरे, तब तो हम फूले न समाब यार, एकदम हम रौंदत चलब इस जनता का, जाने हो, हम बहुत हरामी बन जाब। अच्छा, ओकरे बाद फिर? ओकरे बाद तू दोनों जने हंसिया ले लिहो और धान काटे चला जाओ। बा यार, मोदी जी धान कटाव। ये भगवान, क्या जुल्म है। तू सारे नहीं बाबू, यहाँ जहाँ ना इनके तो सारे यहाँ के सांसदी लड़त हो, धनवा के बस काटे। करो बाबू, जहाँ पाओ तहाँ पेले लागत हो। हम दुनिया शादी ब्याह करत है कि औलाद जौन है बुढ़ापा में सहारा दे, यही करबा तो फिर हम बुढ़ापे में तो है सहारा लिए के पड़े। जब देखो तब मारे पीटे लगी हैं। बाप हमारे सवेरे से पीछे पड़ा है, आज जाके काट के गिराए देब, खइहस खत्म। का सोचत हूँ ना? सोचत हन बाबू, सहीगर बाय, एका ट्रैक्टरे से नहीं कटाई देते हो? जब कहा के मतलब कि तोरे पास साधन है तो का करे हमन मरो? मुन्ना, हमार मन कहत है हम तुहका मारी ना, लेकिन तू मजबूर कर दिया थो अब कि हम हाथ उठा ली तोहरे ऊपर। मजबूर नहीं करी, तोहार आदत पड़ गई बा, बस खाना नहीं पचत तोहरे। हाँ, हमरे खाना नहीं पचत। का तू दिन भर खाए खाए लड़िया टियाला थे सारे। तो ट्रैक्टरवा से जोतावे में कटावे में का दिक्कत बा एका? मुन्ना, ना, ट्रैक्टरवा से सब छीछा लेदर होइ जात है, कड़िया उठात है पूरा, आधा मिले, आधा सारे सत्यानाश होइ जाए। अरे तो कब तक काटब? मनई कइ लियो, 150 रुपया मजूरी बा, हम दइ दियब। बहुत हित मित्र हैं हमरे, जैसे एक दाँ कहि देबे, उ नाहीं ना करे। अरे बहुत हित मित्र सबके कामे आए, तोहरे हित मित्र बाकी हैं। चाहे जौन होए बाबू, हमरे बस के तो नहीं ना, चाहे मारो चाहे गरियाओ, मार खात खात हम होइ गा निगर घाट। हमरे बस के ना है ना, हम कइ ना पाउब, साफ बात। हाँ, तो एक काम करो मुन्ना ना, तू आपन सब कपड़ा बैग में भरो और घर छोड़ के सारे निकल लियो हियाँ से। हियाँ तोहरे से निकम्मन का काम नहीं बाटे। कपड़ा? ओ सगरो? कई कपड़ा आय तू लइ देहे हो हमरे ताएँ? हम भुलाए गहन कि आखिरी बार तू हमरे ताएँ कपड़ा लेहे कब रहे हो? हफ्ता में एक दिन नहाइत है, सिंगल चड्डी है, तीन छेद भवा बा हमन। ओका फैलाइत है, मुर्गन खानी बैठा रहित है, कुछ सुखाइत पहिनी। अरे ठीक है, जवन कुछ हुआ लेके निकरो, कुल में घर में हमरे जगह नहीं बा। जिंदगी वही पटरादार, नरादार चड्डी पहिने बाटेन। मौसी खिया आखिरी बार कभी टी शर्ट मिली रही, तीन वीडियो बना चुका है मन। एक ठी कपड़ा ना लेहे, कपड़ा ले लियो, निकरो। भैया, अरे कलिहाँ गजोधर अउबे है, लड़कवा के तोहरे देखे, बियाहवा के ताई। भैया हो, घर का स्थिति बहुत खराब बाटे, चलो तुम्हें बताई थे। का भा? भैया, धान वान देखो भाई, कटा है नहीं। और हमरे घर का मैटर है बहुत गड़बड़। अब भाई, धान वान कट जाए तो कुछ विचार बनावा जाए, कैसे बतियावा जाए, का करा जाए। हमरे लगे फोन आवा रहा तो हम कन बताए दी भाई, बात कहे रहे हो हमें। हे महाराज। बाबू, बियाह के बात चलाओ, काम के लेके बियाह नहीं रुके के चाही। और 2-4 बीघा काटे के होत बतायो। चलो हो। हाँ, तो फिर अब कहियो बड़ा लीन जाए उनका। अब जइहा कहो?